एतना मूड़ पिरात बा, गोड़ हाथ पिरात बा, तीन तीन जने घरे हन, ई ना सोचियन कि हाँ, ये अब कम से कम माई के दवाई दुआ आन दे है। का माई? का हो, कल्लन बोलत हो बैठ के? उहत बोलत है बेटवा, देखा केतना बुखार बा, मूड़ पिरात बा, गोड़ पिरात बा। तो दवाइये का नाहीं खात हो? दवाइया जब तहार बाप लइ आवे तब तो। नाहीं लियावते? अब उहे कही, ओ कहिहैं ओ लिया, तो ओ कहिहैं ओ लिया, ओ कहिहैं ओ लियावे। ये तीनों जने लखी लखा में चलत हन। अब का कहते? अच्छा, तब रुका, हम कहत है ने, लिया भी दे। तू कहत है पहले, तोहार तो कपड़ा तोहार सियाई नाहीं सकत है। अब तू बतावा, ई कुल पहिरे है, ई तोहार ऐसे लड़के पहिरे क्या है? अरे का करी, पैसवा खतम होइ गए रहा। अरे बेटवा, तोहार बाप ऐसे हइये हैं, ये पैसा खतम कर देते हैं। और ना जानते हैं कि कम से कम अपने बेटवा के अच्छा अच्छा कपड़ा पहिराए ओढ़ाई है। आ ई बतावा, एक ठे ऐसे ही है, गरीबो मने घरे लग जाना पहिरा थे। मास्टर है, लेकिन तब भी नाहीं तो ऐसा कपड़ा था। आज उसी कपड़ा जिन पहिरे कबो। ठीक बा, ना पहिने। हाँ। अब पापा का आए तो तब कहीं नया कपड़ा खरीद। अरे हम खुद उनके वहाँ बताओ ना, चार गो नाती है, जहाँ ना कमाई है, जाके इन्हें कहीं बेटवा के खूब नगद नगद कपड़ा सियाई देई है, अच्छा लागई है, तने देखा तो कहा कि हाँ, हमार बेटवा कपड़ा पहिरा, अपने ही है, चार ठे रखे रही हैं, और फिर दो ठे सिया दे व्यवस्था करी हैं कि माई हमरे कपड़ा नाहीं है, और कहिहैं माई हमरे कपड़ा नाहीं है, और तोहाँ बदे कुछ नाहीं है, तोहाँ बदे सब कही है कम ओराने रहे, हमरे पैसा ना, कहीं हमरे पैसा नाहीं है। आज बेटवा, अब हम बताई थोन के। ठीक बा। हाँ। तो कब आइहैं, कई बजे आवत हैं? अरे आवत है ना भाई, आवत है। हाँ, तब आइहैं, तब कपड़ा भी हम कह दे, हमारा कपड़ा आए तब। तोहार कपड़ा जरूर आए बेटवा। ई देखा, यहाँ फटा बा, यहाँ फटा बाटे है, यहाँ फटा बा। ई बताओ, न साफ करई, न कुछ करई है। तोहार मम्मी बहुत बेकार है। तब जात हूँ। जा बेटवा, जा। का माई? कपड़ा फटा बाटे, मूड़ पीरा, दवाई ना ले आ सकत। अरे माई, अरे माई रे। आ जा घूम के। घूमे ना आए गए रहे माई। तब कहाँ गए रहे? अरे एक जने के झगड़ा के पंचायत करे बोलाए हैं। पंचायत तो करे जिन जावा कर कहीं। का करी माई, कहा कि ना आवा तू मास्टर समझा देवा, मान जाई, मान जाई। अच्छा, अच्छा। जाए के बाद हमरे कहा ना मान रहे, दूसरा लगन चलाए, फरियान ना कुछ। का फरियाए? तू का फरियाउबा है? अच्छे अच्छे लोग फरियाए नहीं सकन, तू फरियावे जा। अच्छा ही बतावा। हाँ। तू कहबा भैया तू आन दे दवाई, ओ कहिहैं भैया तू आन दे दवाई, ओ कहिहैं भैया तू आन दे। अब बतावा माँ, कितना गोड़ पिरात, कितना मूड़ पिरात है, हम परेशान है। और तू सबे खाली घूमत जा, अपने रंगाई ली है, अब बेटवा के कपड़ा फाड़ भाव का। कौने बेटवा के? हमरे अंश के। कपड़ा तो उधर लिया है ना? अरे ना तो कहिया लिया ही रहा। अब ओका कम से कम साल भर दो तीन जोड़ा कपड़ा का खरीदा। चला भाई, कपड़ा ले लिए भाई। कहीं का गंजी यहाँ फटा बा, यहाँ फटा बा, चड्ढी बेचारा के फटा बा, ऐसे ऐसे तू का कपड़ा पहिरे बा। माई, तुम्हें सिवा दे चाहे। हमें सिवा दे चाहे, हमरे जांगर हो तब सिवाइत ना। अब कैसन दवाई कहा था, दवाई तो ना होते। कहाँ होत है? अब का भव तोहरे माई? देखा का बाबा, देखा कितना मूड़ जरता है। अरे माई, हम मूड़ अरे, अरे, हम पिरात बाटे, दबावा जी, ऑपरेशन कराए है इधर। उ तो हम जानत हई। इना तो का दिक्कत है, जो है, अपन खा पी के फसला रहा, हल्ला का मचाओ माई की। अच्छा, हल्ला मचाए तो मिलवाइए ना आई है, ना हल्ला मचाओ तो मिले हमके। हम तो कहा थी फोन कर दिया। जब तीन जने यहाँ बैठा है, नाई करता, का वो चार जने वो सब हमें देंगे ना? अरे, हम पैसे तो ना कहा था, फोनवा बताए रहे, हाँ, तबीयत खराब बाटे, तो फोनवा लगा लगा पूछत रही, मांगे थोड़ी तोहई, खुदे मतलब समझ। पूछ का करी है ना सबे? कुल बात छोड़ भाई, टेंशन जिन ले, दवाई तोहार रोग सब ठीक हो जाए। वो तो पता चलता है ना, जितना हमारा ठीक होता है। काहे ठीक ना होता? कहाँ ठीक होता है? हाथ पिरात का इसमें? अरे कुल पिरात बा। हथवा दबाई दी ना। अरे तोरबा का हमार तो? हे भगवान, सेवा तोहार कर। नहीं, हमार सेवा जिन कर, हमें खुद सेवा जिन कर हमार। हमें खुद सेवा करबा तो हमें पाप लागे है। पतोहिए दबावत ही गोड़ा तो। ए, पतोहिए बाहरे चली जा। पतोहिए से हम गोड़ दबवाऊ, भाई गलत दबा दे हमार तब का हो? अरे तू गजब गजब बात करत हऊ। नाही, नाही, हम जानित है ना, हमार पतोहिए कैसन हईन है, हमार पतोहिए ठीक नाही है। अरे, नइकी पतोहिए दबवाई ले। अरे, हम एको से न दबाओ, नइकी चाहे पुरनकी। इहे जमाना बा, तोही अच्छा, तू जा, पकपका जी नहीं है, माँ मोर पिरात बाटे। जात है, लेकिन पंचायतिये बना फिर जाए पड़े। अब जा दे पंचायत करे। अब कहीं जिन जा, तू चला कायदे से घरे बैठा। बिया जो डाले हैं, उमें पानी भरान नहीं आया आज। हमें का पता? हम कहे रहे भाई ये जो चला लिए मशीन भर ली है। भैया का? रुका जाई देखी, जा। जाई देखी, भरान भी ना आए। पंचायत करेगा, हाँ। सब दिन बताए भैया पंचायत करे जिन जावा करा। जा, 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 बड़ा पंचायत करे वाला भा है। जा वही खेल जब चार बार ठुकावे ना तब तो समझ में आए, ई ना तब जाता। माई पैसवा देन कि नाई? का पैसवा देइहैं भैया? आज बहुत डांटे हैं। जो तो आपको कपड़ा फाट बने इतना डांटे है ना, और सबेरे लेके आई हैं कपड़ा। कहा था ना, आज तो अब संझा होता है, कल तब कहाँ सवेरे। गए पापा? अरे गन तो कहाँ पंचायत फरियावे गा हैं, बड़ा पंचायत फरियावे जाते हैं। पहिले कपड़ा और तोहर दवाई आए, तब कुल होए जौन होए। हाँ, वो आए, काल सवेरे आए। दवाई तो आज आ जाए, बाकी कपड़वा तोहार काल जब ठीक बा। खोले तब आए हैं। तब आए? हाँ, तब आए हैं। नहीं आए तो हम अब घर में हिटाई न देब ना। कहाँ पंचायतवा चलता? अरे, का जानी कहाँ कौने गाँव पंचायत में बेटवा। दुनिया तो दुनिया भर पंचायत चला रहा, तो कौन कौन पंचायत? का करबा? केहू खेते के पंचायत बा, केहू घरे के पंचायत बा, केहू बिटिया बेटवा के पंचायत बा, केहू खेतवा के पंचायत बा, ये कुल पंचायतिये चलत बा। यही नाते दिक्कत बा बेटवा। चल अच्छा जाए दा, जा तू खेला कूदा। अच्छा। अब हम आराम कर लिए।